परदेसी, परवरदेसी जाना नहीं, हमका छोड़ के, हमका छोड़ के। परवरदेसी, परवरदेसी जाना नहीं, हमरा के छोड़ के। देखत ह भइया बाबू, जैसे राम जाने पड़वा नट्टी फारत है, चिल्लात है। हाँ। अरे बड़की अम्मा, ऐसा है ना, गउँवा में एक मिला फुलकी बेचे आए रहा, तब उहे सार गवावत रहा, तो ना हुआ 10 रुपया हमहू दे दे बड़की अम्मा, जे फुलकिया खाई आइत। नौटंकी किहो भर ना हमरे लगा, जाने एक्को रुपया है नाई, और कल्लू हमें परेशान करो ना, एक बात तू एका जान लियो। हाँ। तो ठीक है बड़की अम्मा, बैठा चार पाँच गाना और गाइत है, मुँहा चला कर, काहे कि मुँहा चले के चाही, सत्यार कैसे ऐसे बैठा रहब। अच्छा ठीक है दहिजरा का पूत, जा, जा ही भीतरा गौखवा में ही 10 रुपया धरा है, जा लइ ले, जा, लेकिन यहाँ अपन गाना वाना गाओ ना, जा। अच्छा ठीक है बड़की अम्मा, जाइत है। देखत है भइया, 10 रुपया का व्यवस्था होइ गया हमार। अरे हम कहूँ गावे खातिर लीत है तो कहूँ लगावे खातिर लीत है 10 रुपया, 20 रुपया। जा, जाओ, नाई बे फुलकिया हवा चला जाए, तही मुँहे डलावत रही जाब दहिजरू के पूत। जा वहीं गौखवा में बा, लइ लिहो 10 रुपया। का करी, आज झिनकू के बप्पा नाई देखाए परे, कहाँ रहि गए, कहाँ गए बाटे? मारे है ये तो रामधे एकदम से भूजे है। हाँ, आज जो आइ गए ना, तो आज जो आए 12 बजे राती के, यहाँ तो आज वनही चूल्हा जरिहैं और वनही खाना बनइहैं। हाँ, तब ही लगे खाए के पइहैं। ये बहुत अपने मन के होइ गए हैं, बहुत। हाँ, बात बात में इनके खाली बोली टिबोली बोले आवत है, और नाई कुछ। देखत ह भइया, आज ललकी दखिनहिया कुल कानी कहाँ गए हैं, नाई देखाई परत ही कौनो। कहूँ करत होइहैं काम दुकवा। अरे जब कौनो काम रहत है, बुलाओ तब ना अइहैं। और अब्बे जो झगड़ा लड़ाई हुए लागे, दुई परानी में, सास पतोह में या घर में केहू से हुए लागे, तो हूँ से जो हुआ था भइया, पूरे गाँव और पूरे जवार के मनई इकट्ठा होइ जात है। हाँ, और जाने नाई भइया, अबहिन जल्दी के बात हुए, जल्दी के हमरे बहिनी जी हियाँ झगड़ा होइ गए, और छोटका लड़िकवा मारिस अपने बपवा के, राम दे गोड़वे टूटी के बेचारू के, उ दहिजरा का पूत उ मियर मारिस, और बेचारू घुरचत है, जाना, अब क्या उनका साझी नाई है, एक ठो बिटिया उनके रही, राम दे कहे के नाई चाही हमार बहिनी, भगवान यस बिटिया दई रोजी ना करे केहू कहिया। हाँ, बिटिये रहत ही तो कहूँ बाप महतारी के कुछ जो होइ जात है ना, तो उनके रोए घर भर जात है घर। औ वे भतार काटो दकाय कथुअक बिटिया हुए, रामदेव हमार भइया, उनके तनिक भर आँसू नाई गिरा, तनिक भर, और ना अपने बापे को देखे हैं कि चलाओ चली तनिक देखी आई। हाँ हमार बहिनी, हम ऐसने बिटिया कहूँ आज तक देखे नाई। हाँ। अब उहे हमरे बिटिया दमादे का सांसत होत है, उन्हीं लोग अपन करत धरत हिन भइया, का करें। उ दहिजरा के पूत मारि के तो अपन किनारे होइ गए, निबहुर काटा ओका पन पन ओकरे किया पड़े। हाँ, यस बेटवा केहू के भगवान दिए ना, दिए तो सुतार दिए, नाई तो दिए बह ना करें।